चली गए मटकी। अब बहिनी इहे मटकी नाहीं, तीन के तीना मिला उड़ि गए हैं घरा से। भिनौखा से वही खेते में परी हई, न चाह न पानी, न दाना न खरमिटाव। तीनों जनी का जनी कहाँ जाए के पड़ाव मारतिया हैं। आवे आज नानी लोग आवे, ये डंडा लइके यहीं बैठी थी। आज ना तीनों जनी गोड़हरी तूर दिहे त कहीं है। अरे बहिनी, चार ठो मनई लगाए है खेते में। आ कब से हम लखत है कि मटका चाह पानी लइके आवे, कचालू लइके आवे, घुघरी लइके आवे, खरमिटाव लइके आवे। अब बहिनी, मटका क हुआँ पता ही नाहीं, न ललकी आए, न घुघुट्टाही आए। कहे दादा का होइ गवा, का जनी तीनों जनी मरी त नाहीं गई इकट्ठे। घरे आए देखत है त घर वैसे परा बा, केउ हइये नाहीं घरे। आई लोग का जनी कहाँ पड़ाव मारतिया हैं। ए बहिनी, इहे मटकी सबसे ज्यादा दुष्टी बा, इहे मटकी बौरानी बा। ये कुल मिली के लइके पगलवाए रहत है। नाहीं त हमरे ललकी दखिनाही भले रही। भवानी के जाए बहिनी, कब से बोलती है, अरे हमार गटई झुराइ गए एकदम, भोंकत भोंकत, पियासी लागी बा बड़ी जोर। खेते से दौड़त आवत है, गोड़ पिराए लाग, तनी आराम करी। इहे नानी लोग यही रहिया कहीं आई है, हम बताई थी, आवे दिया। सब जनी एकदम बौराइ गई, अपने मन के होइ गई, अपने मन के। जहाँ पइहें, जब पइहें, तबहीं निखरि जइहें। रहा माई लोग, आवा, आवा माई लोग, आवा। लो चली मैं, लो चली मैं, अपने मूड़े पे बम फोड़ लई के लो चली मैं। लो चली मैं, लो चली मैं, अपने मूड़े पे बम फोड़ लई के लो चली मैं। लो चली मैं, लो चली मैं, अपने मूड़े पे बम फोड़ लई के लो चली मैं। लो चली मैं, लो चली मैं, अपने मूड़े पे बम फोड़ लई के लो चली मैं। अरे ए बड़की जीजी, अरे खाई खाई सेहत बनाई लिया जाए, खाई खाई बॉडी बनाई लिया जाए, चला बम फोड़े कै सब्जी बनाई लिया जाए, चला बम फोड़े कै सब्जी बनाई लिया जाए। खाई खाई सेहत बनाई लिया जाए, हाँ, खाई खाई बॉडी बनाई लिया जाए, चला बम फोड़े कै सब्जी बनाई लिया जाए, चला बम फोड़े कै सब्जी बनाई लिया जाए, बनाई लिया जाए हो, बनाई लिया जाए, चला बम फोड़े कै सब्जी बनाई लिया जाए, चला बम फोड़े कै सब्जी बनाई लिया जाए। ला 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 ला। अरे मोरी मैया, बूढ़ा तो सोटा लइके खड़ी हई। हाँ बड़की जीजी। आवा नानी लोग, आवा, आवा, हम सेहत बनाई थी तोहरे तीनों जनी के, आवा। कहाँ रहिउ मटकाव, कहाँ पड़ाव मारती रहिउ तीनों जनी? कब से हम वही खेते में भूखी पियासी झुराती हई, कब से अगोरती हई कि मटकी चैहा लइके आवे, दखिनाही कचलुइया लइके आवे, ललकी घुघुरिया लइके आवे। आ तोहरे तीनों जनी गाँव भरे में पड़ाव मारती है, हाँ? आ कि एक थरिया खाए खाए। अरे नाही हो अम्मा, कहाँ एक थरिया खाए है? अबहीं एक्को कवर नाही खाए है। हाँ, अबहीं चूल्हे नाही बरा बा, कहाँ से एक थरिया खाए लियब? ए मटका, चूल्हा नाही बरा बा त का तहर माई अइहैं चूल्हा बारे? देखत या बहिनी, 12 बजे के टेम हुआ त बा, अबहीं हमरे चूल्हे नाही बरा बा। पतोह हई तीन तीन ठू। हाँ? कहाँ गा रहे रे तीनों मिला, बोलते काहे ना? का एहरे जंगलवा में से आवत यहाँ? कौन लड़िया ढकिया लइ गई रहिउ? अरे अम्मा, कौनो लड़िया वड़िया ढकिया लइ नाई गए रहे हो। तो कहाँ रहिउ नानी लोग? अरे हे अम्मा, देखत ही नाई है, हमरे सब गाँव रहा भमफोड़ खोदे, भमफोड़। काव कहती है जुल्फा, हव काव कहती है? हमार मुँह तोड़ देबू, हमार मुँह तोड़ देबू तू। आवा हमार मुँह तूरा, आवा तूरा हमार मुँह। अब्बा उठाए उठाए पटकब ना, सोना से जियरे निखरी जाए। हे देखा बहिनी, आजकाल के पतोहू के बूढ़ा से जबान लड़ावती हैं, अपने बूढ़ा कहती हैं, तार मुँहे तोड़ देबे। देखा, अधरी औकाती होई गई बाटे। ये नाही अम्मा, हम ये सब कब कहे जाए अम्मा, तू का सुनाबे नाही करे, उल्टा पुल्टा सुनी लियबू, ओकरे बाद भूखे लगबू। तो कहती है, अब भमफोड़ खनई गवा रहा हमरे तीनों जनी जंगलवा में। भमफोड़? कहाँ पाया रे भमफोड़वा तोहने? ए अम्मा, जंगलवा में से खन के लावा जात बा, और कहाँ से? देखत ही ना यहाँ के एक टोकरी भर के लावा गबा, तब भटा तरी टेम लाग गए। अरे मोरे मैया, यतरा ढेर के भमफोड़ कहाँ पाए गया रे तोहने? अरे तब अम्मा, भिनौखवई 4 बजे से गवा गबा हमरे तीनों मिला, वही जंगल में टहरा जात बाटे। पीछे जंगल में से लावा जात बा खन के। राम दे कहती है अम्मा, बहुत जोर भमफोड़वा निखरा रहा। अरे कलिहा रतिया में खूब गरजत नाई रहा, वही गरजे से भमफोड़वा कुल हुमस ही आए। आओ अम्मा, बहुत जोर निखरा रहा। हमहू बड़की जीजी दखिनाही एक वरियस कुल बीनी डारा गवा गा। तब भैता की एक झउआ भरी भरी लावा गबाई। ए वाह हमार पतोहिए वाह, आज तो तोहरे सब जनी हमार दिल खुश कइ दिहु। लाग तो रही बड़ी जोर गुस्सा तोहरे सब जनी के ऊपर, मुला भमफोड़ दिया कि हमार गुस्सा बुताई गवा। अरे बूढ़ा, अबहीं गुस्सा ही बुताना बाय। अब्बे जब चटपटी बनाउब सब्जिया और खाबू ना, तब अब्बे देखियो बूढ़ा, अब्बे तहार मूड फ्रेश होइ जाए एकदम, बस ठंडी होइ जाबू ठंडी। अच्छा चला घूंघटाहा, तू बहुत बोलत हिउ। अच्छा ये मटकी, अबहीं और भमफोड़वा बचा बाय हुआँ? हाँ अम्मा, थोर थार तो हइये बाय। झलिया वलिया मोही, जवन निके निके जगहिया पर रहा हा, चिकने चिकने वक्त हमें सब खंद लिया गा, बचा खुचा बाय वही झलिया वलिया मा। धीरे धीरे बोल मटकी, धीरे धीरे बोल, कौनो का बताए ना, चटकिलिया फटकिलिया का, हाँ। अरे चला आज बनावा खावा जाए, बिहान खावा जाए, पना का फिर जायु खंदी लायु, तबले और बढ़िया निखरी आए। अरे अम्मा, हाँ, सही कहती है। चल ना, केहू बताया ना रे, हाँ, नहीं तो जाए के चटकिलिया फटकिलिया के बताई दिया। ए भगती अम्मा, चटकिलिया के बताए, दलिद्रिनिया का। आया मटकी हे, चलो हाली से बनाओ खावा तो फिर बड़ी जोर भूख लागी बाटे। बढ़िया चटकोरे भमफोड़े के सब्जी बनाओ, भात और रोटी खावा जाए मजे से चारों मिला। हाँ अम्मा, हाँ, चला बनाई, चला, चला हाली बनाई, हमरे सबके बड़ी जोर भूख लागी बाय। हाँ बहिनी, कहिए से बड़ा मनव करत रहा है भमफोड़े के सब्जी खाए का। चला हमरे तीनों पतोहिए लई आई, हमारी है इच्छा पूरी कइ दीही। चला उतैली बनावा उतैली। स्वर्ग से सुंदर, सपनों से प्यारा, भरा रहे परिवार, हम पर यूं ही रहे बरसता सदा तुम्हारा प्यार, कभी घर द्वार न छूटे, हमारा प्यार न रूठे। कभी घर द्वार न छूटे, हमारा प्यार न रूठे। कभी घर द्वार न छूटे, हमारा साथ न छूटे। कभी घर द्वार न छूटे, हमारा साथ न छूटे। स्वर्ग से सुंदर, सपनों से प्यारा है अपना घर द्वार। हम पर यूं ही रहे बरसता सदा तुम्हारा प्यार। कभी द्वार न छूटे, कभी घर द्वार न छूटे, हमारा प्यार न रूठे। अरे वाह, देखत यह बहिनी, हमरे तीनों पतोहिया मा केतना आपसी प्रेम बाटे। अरे बहिनी, इहे त चाही, आपस मा प्रेम भाव से मिलजुल के रहे के चाही, देवरान जेठान का, पूरे परिवार का। हाँ बहिनी, अब बहुत जनी क हम देखी थी, मारे कटा जुझ लड़ाई हुआ था देवरान जेठान मा। मुला बहिनी, हमरे असन नाई ना, हमरे तीनों पतोहिया बड़ी नीक हैं बहिनी। देखा केतना प्रेम भाव से मिलजुल के रहा थी साथे साथे। अरे अम्मा, सब्जिया तैयार होइ गए बाटे, खबावा कुली बने गवा बाय, कहा त परसी। अरे हाँ, लाओ बहिनी, तैयार होइ गए हुए तो परस खावा जाए तीनों मिला साथे साथे। का रे दखिनाही, के साज बूढ़ा कहत यह साथे साथे खावा जाए तीनों चारों मिला। आज बूढ़ा बड़ी खुश नजर आवती है, हमें लागत बा। हाँ हो ललका जीजी, वह हमहू सोचती है, आज बूढ़ा कुछ ज्यादा ही खुश हैं। अरे ललकी दखिनाही, का बा, तला नहीं दोनों काना फूसी करत यह? मंतर वंतर मारत यह का कनवा मा? अरे नाई हो अम्मा, नाई, हमहू दखिनाही तो ई कहा जात बा कि बड़की जीजी जवन भमफड़वा के सब्जिया बनाए हैं, बड़ा बढ़िया महकत बा। आय अम्मा, बहुत बढ़िया महकत बा। कहो अम्मा, तुहे नाई महकत बा? हाँ, अरे वाह, फुरै बड़ा बढ़िया महकत बाई। अरे त हमार मटकी पतोहिया बनाए बाई ना, हमारे पतोहिया चाहे जवन चीज बनावत ही, सब बड़ा बढ़िया बनावत ही। अरे लाव बहिनी, लाव हाली परस, अब जान लिया मुँह में पानी आवत बाई, पानी। इतना बढ़िया मजेदार बनाए है चटकवरे बहिनी, बहुत बढ़िया महकत बाई, खाए में कितना मजा आए। अरे आय अम्मा, रह जा, परसत ही। ए बड़की जिज्जी, कौने विधि के बनाए हा जिज्जी, इतना बढ़िया महकत बाई महर महर। ई त जिज्जी पूरे टलवा भरे महकत हुए, इतना बढ़िया बनाए देहे यहाँ। अरे तो ललका बहिनी, बढ़िया गरम मसाला वसाला डार के छौंक भूज के बनाए है, तो मजेदार न बने चटकवरे। अरे तब तो बड़की जिज्जी, बनई बनई गरमई गरम खाई लिया जाए। हाँ, बनई बनई गरमई गरम खाई लिया जाए। चला भमफोड़े कई सब्जी बनाई लिया जाए। चला भमफोड़े कई सब्जी बनाई लिया जाए। बनाई लिया जाए हो, बनाई लिया जाए, बनाई लिया जाए हो, बनाई लिया जाए। चला भमफोड़े कई सब्जी बनाई लिया जाए। बनई बनई गरम गरम खाई लिया जाए। अब भमफोड़े कई सब्जी बनाई लिया जाए। अना लिया, मलिया, गरम गरम खा। अरे वाह बहिनी वाह, केतना बढ़िया महकत है बाई भमफोड़वा के सब्जिया। हाँ हो वीडियो देखे वाले भैया बहिनी लोग, आज हमरे हियाँ भमफोड़े के सब्जी बनी बा। हाँ बहिनी, देसी भमफोड़े के, देसी, जवन बगिया बगिया में खेते वेते निखरत है बहिनी। कलिहाँ बड़ा जोर बदरा गरजत रहा, हाँ बहिनी, त ढेर के महान्ना भमफोड़े कुल निखरा रहे। खंडी खंडी लावा गवा गवाए बहिनी, उहे बनी बा बढ़िया मजेदार चटपटी गरम मसाला में छौंक भूज के भमफोड़े के सब्जी। त बहिनी, जेका जेका खाए के होए आवत जाए हमरे घरे।